अरे योगी भैया, लालू यार, देखत हो यार, अखिलेश ठेला वेला लगाए हैं, चल के चलो मजा लिया जाए, ते खावा जाए, बतासा वतासा लगाए हैं। हाँ यार मोदी चाचा, ये बात तो सही कहा, तो चलो अखिलेश के बतासा चीखा जाए कैसा है। हाँ तो भैया अखिलेश, दुइ प्लेट बतासा दियो ते हमहूँ योगी का, लालू तो चाँप रहे हैं अकेले, पूछतो ना है केहू का कि खाबो कि नाहीं खाबो। मोदी चाचा यार, हम बतासा तो तुमको खिलाइ देंगे यार, मगर तुम जो पिछला पैसा बाकी हो यार, दिए ना हो, पिछला हिसाब कर दो यार, तो बतासा हम खिलाइ दे तुमको। अरे यार अखिलेश, खिलाओ तुम आज, पिछला पैसा दे देंगे यार। अब जनते हो योगी बाबा हैं हमरे साथ में, फिर पैसा के लिए यार बेइज्जती ना कराओ यार हमारी। अच्छा ठीक है, लियो खाए लियो आज, लेकिन दूसरे दिन जान लियो, हम योगी चाचा हो चाहे जे रही, लेकिन हम पैसा मांग लेब आपन, लइ लेब। यार अखिलेश, बतासा तो सही है तोहार, लेकिन यार पानी कौन मेर के बनाए हो यार, कुछ समझ में ना आवत है का डाले हो का नाहीं। नींबू ऊबू नाहीं डाले हो यार कुछ? नींबू नाहीं, सुपरवा डाले हन। 10 रुपये के दुइ नींबू मिलते हैं यहाँ, 10 रुपये के चार बतासा खाबो तो नींबू डाल के बहाओ। सारे खाए क उधार और नींबू हेरी हैं यहाँ, देखाए ना परे, अखिलेश के ठेला पास से आयो ना। अच्छा।